कन्हवा पर डाल के चदरिया लहरिया लूटा ए राजा। ओ भैया, यहाँ का करत हो? डाल के चदरिया लहरिया। यहाँ का करत हो? खड़ा है। जा भैंसिया चरा लाओ। भैंस वही नहीं चरावे आवे। कोई चरा, कोई चराओ, नहीं बेच दे भैंस। सब चरावा करत हिन। तो हम का उनका सबका ना देखतो? हाँ, तो उनका सबका देख के का करबे? भैंसिया ना चरा सकते हो? नहीं। पहले ही बताओ। भैंस वैस हम ना चराओ। काहे ना चराओ जाबो? बताओ पहले। हम ना चराओ या बस। जा चरा के लेके आओ, नहीं तब मरबो करब। हम ना जाब चराओ। बाबू बता दो फिर ना जाब चराओ और का? का बाबू बता दी, हम ना जाब तो ना जाब। काहे ना जाबो? कौने खुशी में यहाँ बैठ के आराम से गाना गावत हो और काबू जात दा भैंसिया चरावे। तो काव करी, हुआँ भैंस के पीछे ऐसे ताले वाले वैसे दौड़ी। तो? वह भैंस समूह बना रही। तो का करबो? तो का करबो? हम घूमा। घूमबो? हम भैंस वही ना चराया। चलो बताई थे, चलो बाबू से चलो।